बाबा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल है? सब ठीक है। और भैया? और बढ़िया है। अरे मेहररू आपन न लइबो का? अरे भैया, वो आवे कहते ही नहीं, बताओ का करा जाए? अब ऐसे घूमत हो तू, हम देखित है, कोनो कामो धंधा नहीं करत हो। हम फोन लगाए ना कि अइबो कि ना अइबो। तब? तब कहती हम ना अइबे। ठीक है। अब का पता कौन चीज दिक्कत हो ना ओका दिया रहन कि कौन चीज हम दिक्कत दिया रहन। अरे तो जाओ देखो काहे नहीं भेजत है, का चलो, का नाम है, हुआँ आप लोग चलो, कम से कम हुआँ चलबो तो निष्कर्ष तो निकली, कैसे का आवे, आवे कहा दिन। तब बताओ, चला जाए जी, यहाँ तब चलो, का नाम है? बताओ हुआँ जी, यहाँ कहाँ जी? चलो, करिए चलो। चलिए, चला जाए। हाँ, चलो। कै बजे चला जाए, बताओ, जब बजे चला जाए। बस आप ही लोग बड़ा बड़कवा हो, तो का बतायो, वहाँ सब ठीक है, सुबह 10 बजे चलो कि आप पर उन्हों लोग घरे रहा, उनसे फोन करके बताए दो कि घरे रहिए, कहूँ जाइए वहीं है ना। चलो ठीक है, और का? तो ठीक है, तब चला जाए। ससुर का बताए दो फोन करके इतने टाइम में कि सुबह हम सुबह अइबे। ठीक, ठीक। ठीक है, और का? ये पस और गोरू, इनका पस और गोरू हम चलब यहाँ करबे, पस गोरू। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्कार। भैया। और ठीक है? बढ़िया है, आशीर्वाद है। और ठीक ठाक है? अरे भैया, नमस्कार। ठीक है, ठीक है, ठीक है। और बढ़िया है, लड़के बच्चन का हाल? ठीक है, लड़के बच्चे सब ठीक है भैया। ये कहाँ भैया तना जनी? अरे बस आप ही के यहाँ तक आवा गा है, कुछ मैटर है। का मैटर बताई हो? अरे भाई, काहे नहीं बिटिया क भेजत हो? मालकिन का इनके? हाँ। मने बुआ क हमरे कहत हो? हाँ, हाँ, तार बुआ हुआ? हाँ, हमार बुआ हुआ भैया। तब भैया काहे के नहीं भेजत हो उनका, बताओ? तब मने का भेजी भैया, जब ये तीसरे दिन ओका मारत है और जौन नाई कहे तौनो कहत है, इनके जितना घर के हैं और लोग हैं, ते सब दुनिया भर गत कह रहते हैं, बुआ क हमरे, तब का पठोई, बताओ का पठे दी? ना तो अब से भेजो, हमरे लोग जिम्मेदारी ली थन। नहीं, कौन मेर जिम्मेदारी लेतो? तो खर्चा देबो? हाँ? खर्चा देबो? खर्चा हमरे लोग जिंदगी भर को थोड़ी दे पावा जाए। नहीं भैया, तो ये में नहीं हो पाई। ये हाँ हाँ भरे, ओका हमरे बुआ के पूरा जिम्मेदारी लिए। कौनो बात ओका होइगा, तो इनका जिम्मेदारी रही, एका जान लियो। अरे तो कौनो चीज की दिक्कत दिया रे, हमरे घर में कौनो चीज की दिक्कत रहा? तब मने भैया दिक्कतिया नहीं रहा, तो वो महान रही, हम भाग आई हमार बुआ। तो बुलाओ उनसे, पूछो पहले। पूछी का? कौन दिक्कत रहा? हाँ भैया, सही कहते, गलत बताओ, नहीं, बुलाओ, ओका सामने करो ना। बस वही सुनवाई होत है। नहीं तो ठीक है भैया, हम उनका बुलाई थे। आओ तो लोग बैठो इधर, पानी धानी पियो, हम उनका बुलाई थे। हाँ, बैठो भैया। हाँ, बैठे, आओ भाई इधर। जो साहब तो बुलाई थे बुआ का। हाँ, बुलाओ, बुलाओ भैया, बुलाओ। हाँ, बुलाई थे और दूध का दूध, पानी पानी कराए थे, जो तू कहा थो। हाँ, उन्हों झूठ नहीं बोले हैं। विकास भैया आए हैं। चलो तो, कहा था कि तोहार गलती है। कौन गलती है बताओ अबे, ऐसी बैठो तो, बैठ जाओ। ये बताओ, मने ये तुका तंग करे रहे कि नहीं करे रहे? बहुत तंग करत रहे भैया। अरे दिन में चला जाए के जानी कब आवे रहे, रात रात भर गायब रहत रहे भैया। अब बताओ भैया, ये कहती कि तंग करे रहे, कहाँ तू चला जातो बताओ, तोहरे घर के नहीं है। लेकिन ये बताओ, जब इनका तू खर्चा ना देबो, तंग तरास करबो, तोहरे घर के बोली ताना मारी है, तब कहाँ जइहे बुआ हमार? पहले का बताओ तू, बताओ पंचो साहब, गलत कही था? अच्छा, ये बताओ, हमें जैसे हमें कहूँ जइहे ना करस, तब कहाँ से कमाए के लइहे, का बताओ? तो घर जइहे तो कमा 4-5 बजे। के लइहे, तब तो खवइहे कि घर कुछ पैदा हुआ था कि घर में से सब खवइहे? ना, ये ना कहते भैया। ये बताओ, जब 5 बजे छुट्टियाँ होइगा उनके, कहूँ काम करत हैं, हाँ, कहूँ। तो ये 8 बजे रतिया कहिए 3 घंटा कहाँ रही, इन्हों में हो लड़कियाँ हैं घर के नहीं? 3 घंटा कहाँ रही हैं? हित बंद तू जात हो बाजार में, तो हित बंद नहीं मिलत है। हित बंद मिलत है। हाँ, तब? तो हमहू मेहरारू लड़कन का टाइम देते हो, ऐसे नहीं तुहू पंचायत ना आया हो, बहुत पंचायत निपटान है हम, जान पाओ कि नहीं? और जिम्मेदारी तू लेबो जिंदगी भर के बुआ क हमरे? हम काहे जिम्मेदारी लेबे? हाँ, तब ना लेबो, तब ना। आया बुआ, हाँ, बस चुप रहो। बताओ। भैया हो, ये बुढ़वा बहुत बोले था। नहीं, नहीं, तू नहीं, अपने घरे आई जाए, चाहे जौन चीज कह दे, उनके भाई सुन ले, बाकी दूसरे कोई ना सुनिए। हमें सुनक सबका है भैया, लेकिन चार जने हो, हम भेजे कि नहीं कहते कि बुआ हमार ना जइहें, जइहें, लेकिन कौनो तकलीफ होई, ओकर जिम्मेदारी तुहें लेके पड़ी। जितना सैलरी मिला था, उठा के नहीं खाते, हम रख दी थे। वो तो दियते हो तू, हम जानी थे जितना सैलरिया कमात हो, सब खर्चे नहीं मिलत है, बताओ यार। खर्चा नहीं मिलता, खर्चा नहीं मिलता। सब मिलत है उनका, उनके लगे रहत है, जवन जीव काहे जवन खरीदे। अब यह देखो, हमरे आया है, अब इनके तो मान सम्मान तू रखबो, भेज दो। अब की कोनो मेर अब की हरकत करी है, तब फिर बतायो। अब देखा जाए, हाँ, सही कहा, अब देखो, देख लीन जाई। ना हमरे बाबा आया है, इतना तो प्रतिष्ठा लगावत है। बुआ का कहत है? ना जा भैया। नहीं तो बाबा के मान न रखबो तो काम कहाँ चली? इतना तो बाबा के मान सम्मान बुआ का कहत हो? हम ना जाबे। बाबा क्या झरवाए फुकवा जात रही, उस समय में भुलाई गई हो? आय? अब उस समय रहा, अब हम ना जाते इनके यहाँ। भैया, एक काम करो, हम कुछ नहीं जानी थे। विकास भैया, तुहू और मलकिन तुहार जस मनाओ तो चले, लेकिन अगर कुछ बुआ क हमरे होएगा तो जिम्मेदारी तुमका ले पड़ी। ये लोग हुए पंचायत, इनका कौनो जिम्मेदारी नहीं, ये खाली आए हैं कि चलो तोहार कौनो में समझौता करा दी। इनके कहे हम नाहीं पठइब। अगर तू लियो कि हाँ सारा जिम्मेदारी हमारे तो हम पठइब। अरे हम ना समझ पाएथे कि हम कौन दिक्कत दे दिया ना यार, बताओ पहले। भैया तो हम कहते कौनो मेहरारू अपने ससुराल से वैसे नैहरे ना भाग के आई रिसियाए को, कौनो दिक्कत ना होई। ऐसा हो ही नहीं सकत है भैया। अरे तो झगड़ा तो सबके यहाँ होता है झगड़ा तो सबके यहाँ होता है। रिसियाबो तो कैसे काम जहाँ दुई बर्तन है वहाँ लड़ी तो साउंड होबे करी। हे बुआ, ठीक है, एक चक्कर तू चली जाओ, ठीक है? अब कौनो चीज अगर होई दिक्कत, तो तोरे लोग कहा तो पंच आदमी हो, तोरे लोग कहा तो हम माने लेंगे। हाँ, अगर आपसे कौनो तंग तरास करिहैं, तो हुआँ अपने घर से आयो इनके घरे, हाँ, और हमरे लोग का बुलायो, जो निपटारा हुए इनके मुहारा प करा तो जाए। सही है, वो कुल आमने सामने। अब उ सब सिस्टम रही ना। और चाहे जब का नाम है, जब लिख के अगर कहा तो यहो लिख के दे कि अपने मन से अगर कोनो हरकत करत है तो सही है विकास भाई, सुनो, अगर जैसे अब इनका एक चीज लेके संझा सुबेर तो भाई चार परिवार इकट्ठा है तो रोज के नाटक ही अच्छा नाहीं लागत है। ना तो नाटक कोई ना करिहैं, लेकिन हम उन्हों समझा दियो, अगर कौनो फिर हम दोबारा सुन पाए कि बुआ कमरे तकलीफ होता तो हम बुआ जाबो। ठीक है, तो अब की जाई थे, अगर कौनो तकलीफ हो तो हम फिर जाबो अब ना। हाँ ठीक है, एक चक्कर तू जाओ और भैया का जान लियो, अगर अब कौनो चीज होई गवा तो फिर भैया पंचायत हमरे मुहारे में न लेके आयो, तब जान लियो बुआ हमार नाई। बस अब ये जनी है, इनके काम जानी, हम सब एक चक्कर आए ना, बस तोहरे लोग के मान सम्मान रखो बस। हाँ, तोहरे लोग को भेजे देते और जिम्मेदारी तोहरे हम नाई जानी का हो। चलो बुआ, ठीक है, चलो, ठीक है, चलो भैया, हम तैयार ठीक है, तो तैयार कर दो, इलाज अपन चलन। अब तुम लोग खाना पानी तो खाए लो और सब बनाओ। खाना पानी खाओ।